जानता है भैया? हाँ। ये मर चुकी है। सही में? हाँ। अरे नतिकाड़ू बहन जी के तय का हमारी यही। अरे तो चुम्मा कोलर जानता है, डॉक्टर साहब जानते हैं तो मर गई यही है। हमसे ज्यादा जानिए, सब चीज देख ले। एमबीबीएस डॉक्टर है तू। लेकिन जानता तू सब टेंशन जिन ला, बिल्कुल एक पैसा जिन ला टेंशन। हमरे पास ऐसन सुई बाटे ना, अब्बे लगा देब ना, उठ जाई। ले ला दवाई, सुई लगवाई ला, दवाई ले ला। ससुर कहीं डॉक्टरी खोल ले बाटी, धंधा पाती चलत नाई बाटे है, गाँव गाँव दवाई बेचे के पड़त बाटे। अरे भैया, केहू बाटा हो, दवाई ले ला, सुई लगवाई ला, टीबी भा होई, हैजा भा होई, किडनी फेल होई, दिल फेल होई, चाहे आँख फेल होई, कुल चीज के दवाई देत ही है। केहू बा भैया? ऑपरेशनो कर देबे डायरेक्ट ही हम। भाई, करा ले जे दवाई सुई, डॉक्टर आइ गए गाँव में। अरे हे डॉक्टर साहेब, बीमार मोर बोकड़ी, हे डॉक्टर साहेब। अरे रोज रोज खात रही घास और भूसा, अरे आज चबाइ लेहस लकड़ी, हे डॉक्टर साहेब, बीमार मोर बोकड़ी, हे डॉक्टर साहेब। जयराम चाचा। जयराम। ए, देखा, हम डॉक्टर लगा गाना गावत रहे, डॉक्टर I गन दुआरे लागत बा। हाँ चाचा, आई की बात है, जानता है, तोहरे कौनो बीमारी होई बतावा, हम जौन है दवाई सुई दे देबे। जेकरे बेरामी रहा, तू रोवत बैठ के, हम तो गाना गावत रहे, हमरे कौन बेरामी बे? अरे घरे में केहू क होई बतावा, जानता है, हमें ऑलराउंडर बाटी है, तोहरे किडनी फेल होई, लीवर फेल होई, दांत खराब होई, आँख खराब होई, बारे में कुछ दिक्कत होई, गोड़े में कौनो दिक्कत होई, हाँ। ए टू जेड दवाई सुई करी थी, ऑपरेशनो कर दे थी। अगर तोहरे जान लो पथरी में कुछ भा बाटे है, और अगर पाथर ओथर भा बाटे ना, कुल चीज हम जौन है निकाल दे थी। अच्छा, ई बात बा। हाँ, ऑपरेशन कुल चीजें हम दिल उल निकाल के हम सही कर दे थी कि। ये हमार खटियो फाट के में सुई लगावा, सही होई है? मनई के खटियो ठीक ना, मनई के डॉक्टर है, ठीक बा? हाँ, तो हमरे एक बिट्टी बा, ओकर एक आँख थोड़ा गड़बड़ान बा। ठीक, बुलावा। ए बिट्टी, बिट्टी रे, आओ हे, डॉक्टर आए हैं आँखी वाले। का बाबू? आँखी के डॉक्टर आई हैं, कहा था अँखिया दिखाई दे, हम सही कर देब दवाई दे की। रुका, ये रुका। देखा। हाँ, हाँ, रुका, रुका, चेक कर, पहले आला लगाई के। आँखी में कभू आला लगाई जात है, पगलैया का? अरे, जब आला लगा तो पता चले। रुका, एका कान में सेट ही ना आई के, पता ही ना चला। हाँ, बा दिक्कत जानता है आँखी में इनके। का भा बा? इनका आँख जानता है? हाँ। आँखी में इनके कुछ पर की बात है, में सुई लगावे के पड़े। का परी हाथी होती? आँखी में थोड़े सुई लगाई जात है, एकदम पगला ना का? पागल यहू का, एक ही सुई अब लागे ना, सब एकदम तोहार आँख खुले लागे टपाटप एकदम। हम ना बाबू, हम सुई ना लगवाओ। आँखी में सुई नहीं लागत। हैं? नहीं, दवाई बस दा, सुई नहीं। अरे चाचा, तू डॉक्टर रहा है, हम डॉक्टर है का बतावा? हम जानता है बहुत बड़े एमबीबीएस डॉक्टर रही है, लेकिन हमारा क्लिनिक चलत नाहीं बाटे, मरीज एको आवत नाहीं बाटे, नहीं बिना गाँव गाँव घूम घूम दवाई देत बाटी, ठीक है? सुई अब्बे लगा देब ना, अरे ससुर वही तो। देख ले, ऐसे सुई लगाई डॉक्टर, उनकर निकरियत पूरा सदन सरवई। आवा। हम ना, हम सुई ना लगाओ। हैं? हम सुई ना लगाओ। चला ठीक बाटे, तब दवाई दे दे। हाँ, दवाई दे। हम कहा तही अगर ऑपरेशन करे के होई ने, बताया केहू के, हम ऑपरेशन कर देबे, हमार नंबर वंबर लेके रख लीजिए तू, ठीक बा? ठीक, नंबर ले लेबे। पहले दवाइया दा ठीक आए तो एक मर्ज ठीक करे, तब दूसर दिखाइए। चला ठीक बा, इनका जानता है? हाँ। पहले एक खुराक दवाई देत बाटी है। हाँ। जब आराम हो जाए फिर जवन है हमार नंबर ले ले, फिर बुला लीजिए, ठीक बा? ठीक बा। यार, दवाई तो लेहन स्टैंडर्ड। ला पकड़ा। एक पकड़ा। काव करे के बा? एका ना? भैंसी खियावे के बा। हाँ, भैंसी के ना। भैंसी के ना, छेड़ी के दूध होए, वही के साथे खाए ले जाए। अच्छा। मतलब ये खाए लेई है। दबाव नु खराब हो जाए दवाई। ला, पकड़ा। चला। हाँ। हो गया? बस, इतने में हो जाए? अरे, एक खुराक आराम हो जाए, ना आराम हमें फोन लगा लिए, ठीक बा? चला, पैसा लावा। कितना बा? ज्यादा ना आए बाटे, देखा, गाँव समाज मनाई बाटा है, तो ओका ज्यादा ना लेब जाना। ई जान ले, एक खुराक के पूरा, लाओ देखी, केठ बाटे, तीन दवाई ने। हाँ। डेढ़, डेढ़ दूनी तीन, दुई, 500, 500 दे दी बस। बस? 500 दे दे, एकदम आराम हो जाए यार, आँख एकदम खुल जाए। ए, हे, ला पकड़ा अपन दवाई, हमसे 10 रुपये की दवाई ले ले, आँखी ना ठिका जाए। अरे, हम एमबीबीएस डॉक्टर है, हम जवन है बीएचयू से पढ़ के आए बनारस से। इतना बड़ा डॉक्टर होता, गली गली छुछुआता ना झोला लेके। हम कहा थे डॉक्टर के मरीज आवत नाहीं बाटे, नहीं बिना गाँव गाँव आवत है, बेचत है। अच्छा डॉक्टर होता तो काहे ना मनई जाते न लगे? तू खराब डॉक्टर रहा, जैसे फेरिए वाले ना, फेरिए वाले आओ से घूमत रहत, घूमत रहत, घूमत रहत, कौनो सामान देखत कहीं 1000 का है, जात, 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 50 रुपये के चला जात हैं। हाँ। अरे, ऐसन बात ना, हम डॉक्टर नहीं। 500। 500 ना, 20 रुपये ले खोल ला। नाही तो जा, निकला, अपन दवाई ले। अरे तो मुरई गाजर बेचत है, 20 रुपये देबा? मुरई गाजर ना, बहुत डॉक्टर घूमत हैं, ऐसे बोलावत रहत हैं, दवाई ले खोल ले ले। अच्छा ठीक ना, तहा ना हमार 250 दा, 250। नाही, 20 हम देब, नाही दवाई ले ले, हम दूसर डॉक्टर बोलाउब। और कहाँ ला? अच्छा, 100 दे दे। नाही ना देबै, ऐसे फेरी, तू पहले फेरी करत रहा का? हाँ, पहले फेरी करत रहा, लेकिन बाद में जौन है एमबीबीएस का हम फार्म डाले ना, होइ गया है। जब फेरी करत रहा, कौनो सामान अगर 500 के रहत, कै रुपये देत हन? अरे दे दे तो बहन, दे दे, 50-50 दे दे। तब उहै, 500 मांगता, 20 कम देता ही, बोला बहुत बा। 10 ठौ दे दे, घाटा लग जाए, जाने जितना दवाई लाए बाटी ना, उहौ ना निकलत बाटे। 10 ठौ दे, 10 फेरी वाले से कम नाहीं है, तू ला, 30 रुपये बा। चला ठीक बा, चलते चाचा। हाँ, जा। फोन किहा हम्मै फिर। हाँ, ठीक बा। हाँ, चला, जय राम जी। जा, खुश रहा। बिट्टी। हाँ। देखे कितना 500 बतावत रहन, 20 रुपये, 30 रुपये की दवाई रही। हाँ। ऐसे गाँव गाँव घूम लूटे ही आई है ना। और का, ई दवाई हम न खाब ला, तू खा लीहे। हाँ, आँख तोहार खराब, हम खाबै। और का, तोहार और दुखाए लागे। हमें देखे ना, तोहार आँख पहले सही हो जा। ला ले जा, खाई लूहू। ठीक। जा। केहू बा घरे में? आवा, दवाई ले ले, सुई ले ले, ऑपरेशन करवाई ले। पथरी भा होई, किडनी फेल होई, आँख खराब होई। केहू बा भैया? आइ जाओ, डॉक्टर आ गया ना आपके दरवाजे पे। का हुआ भैया? अरे, कहते हम डॉक्टर ही, पहले कुर्सी लगावा। अच्छा, ठीक है। ला, बैठिए। लावा। केथा के डॉक्टर बा है? हम ऑलराउंडर डॉक्टर रही है, हम बीएचयू से पढ़ाई कइ के आई बाटी, तो कौनो समस्या हो बताओ, हम सब दवाई दे देबे, ठीक बा? समस्या का सही दवाई देत कि वैसे डोलत हा? अरे, एमबीबीएस डॉक्टर है, फराड ना है, हमरे पास फर्जी बाटे है, फर्जी ना, डिग्री बाटे है हमरे पास। डिग्री बा? हाँ। दिखावा डिग्री के। डिग्री घरे धरे बाटे पेटी में, ओकर ले घूमे तो गल न जाए। गले के मतलब ओकर डिग्री दिखाए के दवाई दी जात ना। नहीं, तू बताओ, तोहरे का समस्या बाटे है? कुछ बुखार उखार भा बाटे? हाँ, बुखार तो होत है, टाइफाइड बुखार है। टाइफाइड? हाँ। यार, आओ, यहीं आवा। एक मिनट। हाँ, बुखार जानता हो, तोहरे बुखार बाटे है, तोहका जानता हो, सुई लगावे के पड़े, तुरंत आराम कर रही है, जान ला। मतलब बुखार होत है तो सुई लागत है? हाँ भाई, सुई से कहा थे तुरंत आराम होइ जाए। दवाई जानता हो, दवाई खाबू, पाँच खुराक देबे, 5 दिन खाबू तब आराम हो। सुई, एक्के सुई लागे ना, तुरंत आराम होइ जाए। हमें तो ऐसे लागत तू डॉक्टर ना हो, कंपाउंडर रहा, जवन मतलब गाँव में आई आई सीखत है ना। अरे यार, यहू बतावत हूँ, शक करत हूँ का हमरे ऊपर? शक ना, वैसे जो करे से लगता ही है। चलो, हाथ आगे बढ़ावा, हाथ आगे बढ़ावा। लावा। अरे अब है जहरे उहरे के सुई लगा दे बता। कचाहिन जिन करे, कहा त ही लावा, सुई लगावे दे। ऐसे आराम नाहीं होता है, बताओ तो, शंका करत ही हो डॉक्टर के ऊपर। अरे एकदम, अरे मोरे माँ, एकदम पगलेट ही है। बस, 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 अब भी आराम हो जाए। लगावे सहूर ना, का पीटत है? एक तो सुई चोक दे ना, ऊपर से पीटत है ना, हमारे खून निकल जाए। का भौजी, ई के है? ई पगलेट के तो डॉक्टर आए हैं। का इनसे करवावत है तू? का करवावत है? ई हमरे बुखार बा, कहते हैं सुई लावा लगाई दे, ठीक हो जाए। कौन सुई लगवाना है? अरे पता नहीं कौन सुई सुई लगाई, बुखारे वाला लगाई, और कौन अरे सुई? कौन सुई है भाई? रुको, हम चेक करके बतावत है कौन सुई लगाए है। हाँ, बतावा। ए छोटकऊ, लागत है पागल है का? हेलो गूगल, जो बुखार में सुई लगता है, कौन सी सुई है? हाँ, ये एपोएटिन अल्फा इंजेक्शन है, लगा, बहुत महंगा इंजेक्शन है। ये तो यार किडनी जो खराब होती वाला दवाई है यार। अरे अब छोटकऊ हम मर जाब कहत है, अब का करी हम? अरे टेंशन जिन ला, किडनी खराब हो जाए ना, हाँ। हम बाटी, हम ऑपरेशन करी ना, किडनी दूसरा लगा देबे इनकर। तू किडनी दूसरा लगा देबे? हाँ, हम किडनी उडनी कुल लगा दे, किडनी खराब हो, दिल खराब हो, कुल हम लगा दे। गलत इंजेक्शन लगे, कौनो दिक्कत ना है, परेशान जिन हो। तोको बता दी, जे जे ऑपरेशन कराए ना, उ मर जात बा। अरे, केहू मरत ना है, हम बता, हम एकदम पढ़ा लिखा डॉक्टर रही है, उ सुई मान ला हम ना देख पाए, उ समझ ना पाए है। समझ नहीं पाए। हाँ। तो बता दे भाई। पढ़ा लिखा डॉक्टर है? हाँ भैया। सुई लगा, सहूरे ने पढ़ा लिखा डॉक्टर है। अब मारा जिन भैया, हमारा पैसा निकाला, वो 1000 सुई लगा बा। पैसे लेबे? हाँ। पैसे लेबे? हाँ? पैसे लेबे? पैसा ले, हम अब मर जब बताई का, भगो तू। मरबू ना, तोहार खाली किडनी फेल है, हम ओकर ट्रांसप्लांट कर देबे। ट्रांसप्लांट मैं करबा, पेट रुक मारब, भाग जाबे है। भाग, भाग। ओका जानता है, अब भैंसी के नाई जमाना छेड़ी उड़ी किडनी लगा दे तोहरे अंदर ना, वो कई साल तक चले। एक काम कर छोटकऊ, एक सुई लेके नहीं चोंक दे, जहर के सुई लगा। नहीं भैया, हे, हम ले ले, ले ले, ले ले। अगर कुछ हो ना, इतना मार मार तो अगर ठीक हो जाए। कहाँ है घर तहार? हाँ, हाँ, पूछो घर कहाँ? घरा ही बजरिया में बा यार। नाम बताओ, नाम बताओ। अरे, ये भैया मारा जिन यार। नाम बताओ। छोटकऊ, अब हम मर जाबे, अब का करी हम? तोका कुछ समझ में आवत नहीं, गाँव डॉक्टर कतौ आवत दवाई उवाई दे? मतलब वो उनसे पूछत रहे तो कहा हमारे पास डिग्री बाटे। डिग्री ले तो जा मारा अब। अरे नाहीं छोटकऊ, चला दूसर दवाई दवाई दे। दवाई सवाई किडनी फिडनी दूसर ना लागे, ठीक है कि नहीं? मारा अपन एक किडनी लेके। आ तो खनवा के बनाई के दे तोका? खाना बनाई, जब तक हम रहब तब तो बनाओ, ना तो हम फिर मर जाब, और का है? तोहरे का सुई लाग जौन मर जाबा? अरे कब तो मारा ना। अरे जा। जयराम भैया। जयराम। और का हाल बा? ठीक बा, तू के अहा, कहाँ घूमत आएंगे? अरे घूमत नहीं यार, हम डॉक्टर है जानता, दवाई सुई देई थी, कौनो समस्या हो बताओ, दवाई देई थी तोहू के। देखा, हम एकदम फिट बाटे, हमें तो कौनो दिक्कत ना बाटे। अरे यार, तोहरे जानता कौनो बीमारी होए, ए टू जेड, तोहरा गुर्दा फेल होए, दिल फेल होए, किडनी फेल होए, आँख फेल होए, गोड़ फेल होए, हाथ फेल होए, कुल हम एकदम दवाई दे तो सही होइ जाए। देखा, हमारे एक चीज दिक्कत बा। कौन दिक्कत बा? हमार बरधा बहुत दर्द करत है। किस बरधा? अरे यार, जौन होत अंदर बा। बरधा ना कहत हन, गुर्दा कहत हन यार। उहे यार, बहुत दर्द करत बा। ठीक बा, ऊक दवाई दे देबे, जानता है? ठीक, चार्ज ज्यादा ना लागे? नाही यार, हम एमबीबीएस डॉक्टर बाटी है, पूरे गाँव तोहरे इलाज कइके आवत बाटी है। अब तोह कराए कोई कराइल भाई, सस्ते में होइ जाए यार, हमसे सस्ता कौनो डॉक्टर ना करी, 52 जने आवत रहत हन घरे। के रुपये करबा? अरे भाई, देखब जे सुई लागी, जितना दवाई देबे, वही हिसाबे रेट लगाई देबे हम। चला ठीक बा, जानता है? हाँ। जवन होए, दवाई दे डब्बे। अरे यार, यहीं दे दे, चला घरे दिया जाए ना। घरे चला, हाँ, हमारे बिट्टू जानता है, हाँ। कान के बीमार बाटे बहुत तगड़े। ओलरी है? ओलरी है, उठता ही नहीं आई है। चला ठीक, चला देख लेते हैं, नौ दे दे दवाई, तोहरे दे दे, ठीक बा? चला। चला भाई ये। आवा डॉक्टर साहब, देखें बिट्टी से जो उठी नहीं बाटे। ए, नहीं, नहीं। हाँ। रुको, चेक कर लेते ही हम। जानता है भाई ये? हाँ। ये मर चुकी है। सही में? हाँ। अरे नतिकाड़ू बहन जी के तय का हमारे यही। अरे तो चुम्मा कोलर जानता ही, डॉक्टर साहब जानते हैं तो मर गई यही है। हमसे ज्यादा जानी है, सब चीज देख ले। एमबीबीएस डॉक्टर है तू। लेकिन जानता तू सब टेंशन जिन ला, बिल्कुल एक पैसा जिन ला टेंशन। हमरे पास ऐसा सुई बाटे ना, अब्बे लगा देब ना, उठ जाई है ये। ठीक बा, लगा लगा जानता है, बेर जिन करे। अरे बिल्कुल भाई, हम जानता है, सब दवाई सुई ले घूमत आई है। बुढ़ापा, बुढ़ापा चाहे जे या जवान होए ने, एक सुई लगा दी, जवान हो जाई है। मरा में नहीं हम जियाई देत ही यार, अबे नहीं मरी है ना, देखा जियाई देते हैं इनका हम। ठीक बा जी। हाथ पकड़ा, हाथ पकड़ा। बस, अब देखा उठ जाई है ये। ठीक बा? अब इनका जानता कुछ दवाई दे देत बाटी है, खियाई दी है, अब जान ला, ये अमर होइ गई, अब मरिहैं ना जल्दी। ला, पकड़ा, ये एक दवाई खिया देबे ना, अब देखा, हुसाई गई। तो का बा भैया? कुछ ना बिट्टी। ए, केस तू सब मरे अरे वाली बात करत रहा, हम जिए थे ये भाई। अरे कुछ ना, तो कुछ ना भा बाटे। का भाव, का बेचत हैं? जानता भाई ये? हाँ। अब हमें पैसा दे, जाबे घरे। कितना भा? पैसा जानता है, जवन सुई लगाए बाटी है, सुई के 1000 होई के बाटे है, बाकी जवन आई है, ये जवन दवाई दे बाटी, ओकर 500 है, 1500 रुपये होई है। डॉक्टर साहब, कुछ कम कइ दें ने। केस कम कइ दे भाई, ये मरा मनई जियाए दे यार, केस कम कइ दे, बताओ ता। अरे नदीगाड़ू, तू ऐसे कैसे कहता भाई, हम जिए थे कहाँ, मरे यही? सुई लगा तब जिए तो, ठीक बा? अरे हे भैया, इनकर नहीं ना, 52 डॉक्टर आवत रहतन, घूमत रहतन, इनका मार के भगौता तो। जानता, तू सीधे निकल जा। भाई, ये जौन हम सुई उई लगाए बाटी, ओकर पैसा दे, जानता है? ए, हौ जे तू अपन सुई उई निकाल ला, जौन दवाई डाले। अपन दवाई निकाल ला। हाँ, निकाल ला। अरे यार, कैसे निकले? वो देही में हिल के बाटे, पूरा खूने में मिल के बाटे, कैसे निकल जाए यार? तू डॉक्टर है, निकाल ला ना। अरे यार, एकदम पागल है भाई, डॉक्टर खाली डाल सकत है, निकाल नहीं सकते। हाँ, हम ई कह सकी थे, इनका किडनी उडनी निकाल सकी थी। नाही, किडनी नहीं निकाल, जानता है, तार कितना भापा? बताओ तो, 1500 भात दे दे। 1500 ना है, मैं दूसरे डॉक्टर अभी जानता है, अबे हमारा तबीयत ना सही, जानते ही है ना। 100 रुपये लेके जाते हैं, 100 रुपये। अरे तो भाई जी वाला सुई लगाए, 100 रुपये में कहाँ पोसाए? ए, नदीगाड़ू भाई, ज्यादा बोलवा, एक कान टाप खींच के दे दे, तू ज्यादा ही बकर बकर करता है हमारे गाँव में, चला जाए हियाँ से। भाई ये देखा इनका कैसे शांत रहा है, जानत भाई महंगी सुई रही यार, 1000 सुई है जी वाली। अपन निकाल ले, निकाल ले। तब तो जौन बुढ़ापा हो मरते हो, जियाई देबे। हाँ, तो भाई सबकी जियाई हम पैसा लेई थी। परेशानी खत्म हो जाए। हाँ यार, हम सब की कहते बुढ़ापा जवान हो जाएंगे, जियाई दे थी यार ना, एक दाईं सुई लगा देबे ना, 100 साल फिर जी हैं। ए टकला हो, एक बात पूछी तोसे। हाँ। अरे जवान तू बुढ़ापा के जवान कइ देत है, तो ये टकला में एक बार झर जात तो खुदे बुढ़ान जाता है, तू अपने आप के जवान कइ ले। नाही, एकर हेयर ट्रांसप्लांट कराउब हम, लखनऊ जाए के पड़े। चला ठीक, जान दा तो का? हाँ। 200 रुपये दे देता ही। अरे यार भाई, मुरई गाजर बेचत है यार, ये 200 ऐसे कम करबो भाई। चला ठीक बा, मान लो 1500 में 1000 ही दे दे, 1000। 1000 ना देखे, कुल बात छोड़ दे, हमार बल्कि एक सुई का और एडवांस लिख ली जानता है, हम तो 500 रुपये दे देते ही। 500 यार, अच्छा ठीक, निकाला 500 दा। अरे भाई, ये गरीब नहीं ना, 52 डॉक्टर घूमत रहते हैं, हटा तो, हम बात करते हैं। अरे हम एमबीबीएस ही है, हम बीएचयू से कइके आई है। तो जानत हो ना, हमार हथवा ना बहुत अच्छा भूत उतारत है। कहाँ देता है पैसे? एकदम पगला ना का इनका पैसे देता है। अरे बिट्टी, वहाँ दवाई दीन है तो जी गई। अब है तोहू के का कंटाप दे देबे। बहुत ज्यादा हमसे जानत है। सुई न लगा होत ना तब सही रही नहीं। मरी रहू, भाई, मरी रह तू ऐसे। तू जाता है कि और कुछ करे पड़े? भाई, भाई, पैसा तो, छोड़ा। कहा था ये, कहा था ना। नदी गड़ो नहीं तो अब्बे तोहका जौन लपोटी मारम नहीं, झोड़िया गिर पाबो मोटाऊ नहीं तो, बस खाए का घाय जाना था। अरे बिट्टी, ते मर गए रे, तुका जियाए देहन। हाँ, हम मर गए रहे हो, कौन ओथा है कि हम मर गए रहे, फिर से जी गए? अरे डॉक्टर पास जादू रहा है, जादू वाली सुई लगाए हैं। तब तो ओका मार देम ना, फिर आज जियाए नहीं। हम जात ही, जे आपन वहीं कहू। चटैया दबाए दे भाई।